कपड़ा खरीद दो। हाँ बिट्टी, सोचे रहे कि खिचड़ी पर तोहके नया नया दिवाई देब कपड़ा लत्ता, बाकी बहिनी उतना भीख ना मांग पाए कि तोहके दिवाई दे। बाकी अब मांगब न बहिनी, तोहके नया नया कपड़ा दिवाई देब। आवा चला, एक घर ही बा बहिनी, यहू देखी कुछ मिल जाए तिवारी वारी। आवा। हे भगवान, कहाँ भुलाल है? पेटवा के खातिर हमहू मांगतानी भीखिया हो, मांगतानी भीखिया हो, देई या ना देतू तू महतारी हो। ललवा के हमरे भरी जाई जब पेटवा हो, भरी जब पेटवा हो, तोहरो पुतवा होइहैं जुड़ाई हो। केहू बा हो? ए बहिनी, माई, काकी, चाची, कोई बा? अरे बहिनी, निकला हो, तोहरे दुआरी आइल बा भिखारी। निकला बहिनी, तिवारी दे दा, हमरे लइकवा भुखायल बा। का है बहिनी? ए बहिनी, भीख मांगत हई, भिखारिन हई, हमका भीख चाही। भीख लेबू? हाँ बहिनी। अच्छा रुक, जात लेके आवत हई। हाँ बहिनी, लेके आवा बहिनी। का करी, किस्मतिया ऐसन बा बहिनी। लगल हो अंगूर देखावे, नहीं कि रखे रही कहीं कि रजवाड़ी है का अंगूर खात है। रखे होतू, बाद में खाए होतू। यही लगनी है देखावे। भीख मांगे हैं तो भीख नियर ना मुंह बनाए हैं। काउ खाए लागू है? यही देखलू है कि आइने भीख देवे तो लगलू है खाए गबर गबर अंगूर। भिखारी नियर मुंह बनावे के त बनाने नियर रजवाड़ी नियर, पता नहीं कहाँ से। ए बहिनी, कैसे भीख मांगू? अरे ए बहिनी, अब भिखारिन बाड़ी त भिखिया ही ना मांगब। का करी बहिनी, तकदीर ऐसन बाटे, न नैहर के बाड़ी न ससुरे के बाड़ी। ये भीख मांग मांग के लइका जियावत हई, अपने जियत हई। चला बहिनी, हाय अभी दना, ना है? हमरे कटोरवा में दे दा। तोहरे केउ ना बा का? नाही बहिनी, हमरे सब बा। ससुर बाड़े, सास बाड़ी, ननद जेठान, माई, बाऊ, भैया। पर पता है बहिनी, जेकर आदमी ना लायक रहेला ना, ओकरे कोई न लायक रहेला, कोई न पूछत। ए बहिनी, हमार मनसेधू बहुत दलिद्र बा। बहिनी, मनसेधू के कुछ भवा का? मनसेधुआ हमार एकदम हट्ठा कट्ठा चार हाथ के पट्ठा बा। बाकी बहिनी जानत हौ ना, आजकल इश्क का भूत बाटे, उनके पकड़ लेले बा। दूसरे मेहरारू से प्यार करे ना, हमका मार के भगाए देना बहिनी। स्टेशन ही पर रहत रहत आज 2 साल से स्टेशन पे भीख मांगत रहे। लइका के पेट जियावत रहे, अपन पेट जियावत रहे बहिनी, पर आपत नाई होत रहा। एक बेला मिले खाई, एक बेला वैसे ही सुत जाई। अच्छा। बहिनी जानत हौ ना, स्टेशन पे चोरों का बड़का चोर होत है, भिखारियों से बड़का भिखारी। सही बहिनी, कहत हौ। बहिनी ऐसे मांगत रही, आ एक मिला डालत दूसर का के निकल के लेके भाग जाए। चुप रहा, चुप रहा। यही से कहे बहिनी, गाँव में आदमी ईमानदार होने, सच्चा होने। कहली बहिनी रे, चल गाँव में मांग के खाल जाई। और बहिनी ने तिहवार पड़ रहल, सोचली है कि तिलवा, गुड़, ढुंढा, चूरा, पट्टी, चिक्की कुल मिली तो। तनकी और पहले आवे के चाहत रहा है। खाए गइलू कुल? कुल खतम होइ गई, ये बचरा लेके आवत है कहीं। चला बहिनी, जवन हमरे तकदीरिया में रही, उहाई न मिली, खोरे खो। चला बहिनी, तोहरे घरे रोटी सुख रुख नाई बा? नाही, बात ना, खतम होइ गई। तनकी मन कहत ला, चार रोटी दे देले होतू, दूठे खाई लेले होई। हे बहिनी, भीख मांगत मांगत हमरे बारे में का रबड़ गिर गयल, न मूड़े पे बाटे तेल रखे भर, मूड़ फाटत है, दवाई बदे पैसा नाई बा बहिनी। जैसे दनवा दे देलू, वैसे 10-20 रुपया दे देतू, त हम अपने मूड़े के तेल ले लेही, दुखरक दवाई खाए लेही। अच्छा। एहू का पेट झरत है। जाके ले लू। खाए लेहे रही समोसा। अच्छा। आ के पेट झरे लागल। जाके दवाई वाई ले लू। बहिनी तोहार लाल सुखी रहे, घर दुआर भरा रहे, तोहार भतारे के दूसरे के से इश्क ना होवे। नहीं, बहुत बर्बादी बा। उठ बिटिया, चलत है बहिनी। चला, अच्छा, चला। गोड़ लागत है। खुश रह। चल बिट्टी। मलकिन! हाँ। यहाँ आवा, तैयार होइ गए, फट से बतावा। और बैग लेता हूँ रखे। जाड़ा पालक दिन है, जा सबेरे तनके ले आ मटर, आलू बा घरे। हाँ, हाँ। ठीक? और मिर्चा, आदि लेके आया। कुछ आज अलग बनवाइबू का? जौन तू कहा उहे बनाई दे, लेकिन बनाई वाला लुइये आला। अच्छा, अच्छा, चल आलू वाली पूरी बनाई ना। ठीक, हाँ। फट से हम गए आए। हाँ। कतौ जावा कर रखी, आंधी नहीं गाड़ी जिन चलाया। नहीं, नहीं। फटाक से चली लेके आई। बिट्टी, खाई लिहू ढूंढा ना? हाँ बहिनी, का करबू, दू दुआरी मांगत मांगत अब हमरो तबीयत लागत है ना ठीक बा का। बहुत मूड़ उड़ फाटत है बहिनी। ए बहिनी, बहिनी, ओ बहिनी, आ, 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 आ। मम्मी, मम्मी, उठा। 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 बेटा। का? मम्मी, क्या हो गया? मम्मी बेहोश हो गई। बेहोश हो गई? हाँ। कैसे, ठंडी मार दिया क्या? नहीं, बेराम है। बेराम है? अरे बाप रे बाप। ओ बहन जी, बहन जी उठाएं, का भय आपके? ठंडी मार देस का आपके? उठाएं, उठाएं, उठाएं। हे, आपके लाई वही छीट गई। का होत आपके? हमरे? हाँ। हमरे चक्कर आ दो भैया। चलें, चलें, उठे। भिखारी न भैया, भीख दे दो। कहाँ है भीख देब? चलें हमरे घरे, हम भीख देब आपके, चलें। भैया, हम कैसे तोहरे घरे चल जाई? हमार तकलीफ बहुत बड़ी क बाटे। का भा, बताओ हमें अपन तकलीफ। हमार आदमी ना हाँ। दूसरे लड़की से प्यार करत रहा। अच्छा। ओके लेके भाग गयल। अच्छा। हमार सास ससुर, हमार घर वालन हमका भगाए देना। अच्छा। स्टेशन पे भीख मांगत रहली भैया। हाँ, हाँ। वहाँ के लोग आधा देत, आधा कपट ले, आ कोई देत, कोई निकाल के भाग जाए। अच्छा, अच्छा। वहाँ गुजारा ना हो पाए भैया। तो एक बात कही हम, मनही आप हमार? बतावा भैया। ई जवन रोज रोज भीख मांगत हू और खाए पेटवो आटत ना बा। ना भैया, पेटवा हमार नाहीं भरत भैया, यही से चक्कर आइ जात, हम बेहोश होइ जात हई। तो ऐसे बढ़िया ना। पेटे में लइका बा 3 महीने के। अरे बाप रे बाप, तब तो आपके बहुत दिक्कत, बहुत दिक्कत बा। तू चला हमरी किहाँ, हमरी किहाँ तू रहा, नौकरी करा। मान ले हमार जवन कुछ बाटन गोरू, चौआ, बछरू, तू खियाई लेबू, जब इतना दौड़ लेत हो, तो कुल कई धइल सकत हो। कुल कैले भैया, बाकी भैया हम कैसे चली तोहरे घर? हमका दू चार पैसा दे दे भैया, इतना एहसान मत करा, कैसे चुकाई तोहरे? नहीं, नहीं, तू चला हमरे घरे, हमरे घरे नौकरी ओकरी करबू, जितना पैसा चाहे हम तोहे उतना देब। भैया तोहर परिवार रखिहैं हमके कि नाहीं? चला, नाहीं, हमार परिवार बहुत सीधा बा, रखी, काहे ना रखी? चली भैया तो। हाँ, हाँ, चला। हमरे बिटिया का नाम लिखा दे भैया, हमार बिटिया के शौक बा कि हम पढ़ाब। चलें, ठीक हो, आपके बिटिया के बारे में सोचो। ठीक है भैया। अरे मोरी माई हो। हम आपके अपने घरे यही बिना लिया चलत हई ना, हाँ साहब। ताकि आपके सही से रोज पेट भरे। अच्छा साहब। हाँ, अच्छे से जवन चाहा तवन खाई ले। चला साहब, तोहर घरवा कौने ओरी हा, चली ओई तरह गड़िया तू आवा लेके। नहीं, चला, चला हम पहुँचावे चलबा, हाँ। बाद में गाड़ी ले जाबा। हाँ, गिरबू त ना चक्कर में आए। नहीं, अब कवन गारंटी ले? चला, चला भैया, तोहार भगवान भला करे। हमरी यहाँ चलबू ना, रोज रोज मांगे जांचे से भल हौ, एक जगह खाना पाइबू। खिचड़ी आए रहा। हाँ, आओ बिटिया, चला। भैया, ढूंढा उंढा कुल मिली खाए के ना। हाँ। चला, ठीक बाटे, हमरे बिटिया के चिक्की दे दिहा। आवे, चलें। भैया, ई तोहार घर बा? हाँ, ई हमार घर है। बहुत निक घर बा भैया। बैठे। देखी कि तोहके हमके लागत तू बहुत निक मनई है। नहीं, बैठे, हम मैडम जी के अपने बुलावत हैं। अच्छा, अच्छा, मलकिन। बैठ ये बिट्टी। ए मलकिन। का हो, आई गया का? यहाँ आवा। का ढीला उल पर गया? हाँ साहब, ढील बहुत पेट पर गल बा हमरे लइकवा के। ई के हो? बैठे, बतावत है। हम जात रहे रस्तवा में। हाँ। तो ये बेहोशे पड़ी रहिन, इनकरे बहुत तेज सर्दी मार देहेस। हाँ। हाँ, ये भिखारन हइन। अच्छा, बहिनी। अच्छा, बैठे, जाते लेके आए। हाँ बहिनी, तनी जल्दी ये करू। रुका बा, तोहरे बारे में हमने अपने मैडम जी के सही से विस्तार से बतावत हई, हाँ, तब उनके समझ में आए। तोहर मेहरारू है? हाँ, ये हमार मेहरारू है। बहुत नीक बाटी। हाँ। कठिया के नीक है, हाँ। मजबूत है। लड़की के हमरे ढील पड़ गल बाटे। का करी भैया, इतना पैसा कौड़ी ना हो, दर दवाई दिवाई ठिकाई जा। अरे मलकिन, अइबो जल्दी। कहाँ चल गई? हाँ। इन्हें हम काव समझावे चाहत ही, ये कुल काव करत है। हाँ ला बहिनी, इहर करा। इहे कुल सीजन चलत बा, इहे कुल बा। तिवारी हो। हाँ, ला खा, कटर कटर खा। अरे, कुल देख जरूरत ना, हम तोह कुछ समझावे चाहत है तो तू समझत ना हो। हाँ ला बहिनी, चटगंजी ले लिया, खाई लू। हम तोहे इनकरे बारे में कुछ बतावे चाहत है। अरे, का बतावे चाहत है, बताऊ तो। ला बहिनी, हाला गटर कटर कटर खाई लू। तोहर बिटिया हिन काई? हाँ, हमार इनकरे पेटे में हौ लड़किया। का बहिन, तोहर मनसेधुआ का करत हौ? जौने जौने रहिया जाई ते उहे उहे रहिया इहे मनई पूछत है। हे बहिनी, अच्छा रोवा जिन करत होई तो जा ले जाए के अपने घरे, हम अब कुछ काम करे। जिन रोवा। अरे मलकिन, उनकर पहले विपत तो सही सुन ले तू। बताओ, बताओ बहिनी, बतावा। हमार मनसेधू दूसरे लड़की के चक्कर में पड़ गल बाटे। लव वाला ओकरे भूत पकड़े बा। अच्छा। वो ओका लेके भाग गल। हमार घर वाला हमके घरे से निकाल देना। स्टेशन पे भीख मांगत रहे बहिनी। तो कैसे बहिनी गाँव में चली आऊ? बहिनी, उहाँ पर आपत नाय परत रहा। अच्छा। कौनो भिखिया दे तो कौनो लेके भाग जाए, कौनो चोराए ले हमार गठरिया मुठरिया। अच्छा, अच्छा। हम सोचे कि तोहर बिटिया कई साल के हौ? बहिनी, हाँ, 6 साल के बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, 6 साल, छठवा लाग बाटे, एक जन्मदिन बाटे। तोहर पेटवा निकलत देखत है। बाटे बहिनी, 4 महीना के लड़का। अच्छा बहिनी, तू जाड़ा पाला में निकल जा सबेरे सबेरे। अरे मलकिन, तो काहे समझे कोशिश ना करत है? हम कहत है अभी अपने घरे रही। अपने किहाँ? हाँ, अपन काम धंधा करही, कुल ही रही, बताओ। पागल भा का? अपने घरे कहाँ रही? इनके पेट में लड़के, कौन जरूरत बा भिखमंगनी सिखमंगनी के? करे ते पागल है का? एक मेहरारू हो, एक मेहरारू दर ना समझत हो। हे भाई। इंसान तो है ना। अरे पैसे कौड़ी क्या? पगला जी। अरे मलकिन, जैसे चार चार ठे तोहरे भान पार कर दे, एक खेनहू कैसे होए दे। तो हुचा लगाए दे, मान जा। ए बहिनी, तोहर गोड़े हाथे गिरा दी बहिनी। तू ही शांत रहा, हम अच्छे से बतिये क्या होता है, 1 मिनट यहाँ आओ। तनी जल्दी करिया भैया, रखे को तो रख ला, नहीं तो कह दो हम चल जाए दूसरे गली। कहो मलकिन। का हो? काहे तुहे इतना समझावत है, तू ना समझत हो, ओकरे लगाई चिल्लात हो, भाई सुन लेता। चिल्लात है, जैसे लागत तोहर नात बात है, तोहर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड है, मार मोहाई बाटा। अरे हमार कहा के मतलब ओकरे पेटे में लड़किया बा, कहाँ दर दर भटकी। लड़किया पेटे में रहत का हो, फान दीन, ना जानत रहिन का हमार मनसेधू कैसन बा। तू इंसान हो, पता लेकिन मनसेधुए, मनसेधुए खाई केहू और खाई, ओका के जानत, आई ही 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 रोज दिन ढेर खोई है। ना है मनसेधुआ का नालायक हो, दूसरे लड़की के चक्कर में पड़ गई, वही भी ने कहा था तू काम धंधा देखा तू राजू, 1 घंटा जे तोहे मिल जाए, गजब विश्वास कर लिए था, कैसन है, कैसन ना, का जानी कैसन मेहरारू है, ओकर के नेचर तू जाना था। पहले हमार बात ये समझे कोशिश करा। देखी था, कौनो भी काम करे में हरदम ने, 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 ने लगाए रहबू। काबू हमसे चूल्हा न होए, हमसे बर्तन न होए, हमसे झाड़ू न मराए, हमसे गाय गोरू खियाए न जाए, तो हमरे दिमाग में हो आई के बेचारी के हमरे यहाँ बेतू जाए और तोहे आरामो आराम रहे। तो इससे बढ़िया मलकिन ज्यादा सोचा विचारा जिन, रख ले। 1000-500 दे देब, ओकर लड़की के कपड़ा दे देब, साड़ी ओड़ी दे देब, ओकर लड़कवा हो जाए तो ओकरे बारे में सोचा। हम तो कहब कि मत रखा, ठीक? तो हमार काहे ना समझत है रे? अच्छा। तोर आराम बिना हम कहत है, काहे ना मानत है आराम बतिये? बिना कहाँ तो है, कहीं नहीं होता कुल, तू नहीं करे ले बाटा। एक इंसान हो के एक इंसान के दर्द ना समझे तू, तो हमने पता कैसे 9 महीना लेके झेले रहू, और बताओ दूसरे के भरोसे लेके झेले ए, हमें नहीं इतना मोहात है जितना ओका मोहात बाटा देखत है। का जानी कैसन है, कैसन ना, कौन जात, कौन बिरादर, कैसन, कैसन ना। और खानदानी हम सब मनई है, केका नीक लागे, केका खराब, वही छुट्टी छुट्टा कह दिया, कहे कि भिखमंगिन रखे अपने। बिरादर से कुछ ना होत, खून सबका एक्के है, मलकिन रहाई दे। अरे तोहई लागत एक्के है ना, लेकिन अपने खानदान वाले का कही है? तोहे अब समझाए और न समझाए बराबर बा। जा तब रखा, जा रखा। कहा था मलकिन, ओकरे पेटे में लड़किया। मनमानी बहन, मन कौन मार दुई लपट, चश्मा चला जाए भुइयां में। एक तोरे पेटे में रहा, झेलत रहू कैसे कैसे, और गली गली डोलत तारे मन खोता। डोलत होए, वो अपन समझइने का हो आइल है, वो दूसर बियाह कैले होती। हम तोहार ना बात मारो, जो तोहार करे करा, हम अपन रखब। हाँ, जा, जा, जा रख ले, जा, जा रख ले तू। ये बहुत अपने मन के भा हैं, ये सब मन से दूर से का बताई भाई करिए। भर ना आवत हौ, ये बहिनी, सही में भर ना आवा, पता नहीं रहे के बा कि जाए के बा। खाई ले, खाई ले, है, खाई ले गट्टवा। का भैया? बहिन जी। हाँ भैया। तोहार दर्द हमार मेहरारू बड़े अच्छे तरीके समझे से। हे भैया, एक मेहरारू का तकलीफ एक मेहरारू समझी भैया, और दुनिया में के समझे वाला बा? हाँ, तोहार दर्द अच्छे समझी न, कहीं न कौनो बात ना उन्हें रख ले, बल्कि तोहे काम धंधा न कराई देही। ठीक, तू आराम से रहा हमरे घरे, जवन तोहे दुख तकलीफ पड़े हमसे बताई भैया, ऐसे मत का, हम तोरे घरे कुल काम करब, खाबे, बस पेटवा खियाई दिया भैया, कुल कमवा तोहर करबे, झाड़ू पोछा बर्तन कुल आवा, चला, चला हमरे घरे में, तोहे एक रूम दे देत हई। अच्छा भैया। हाँ, बनावे खाए त हमरी ओरी के ए भैया, दुआरवा मड़ई लगा देता, हम मड़इये में रहिए। नहीं, मड़ई में जैसे हम इंसान वैसे तू इंसान, जहाँ हम रहब वैसे तोहूँ के रखब, जवन खाब उहे खियाई। ठीक है भैया, है जन गठरिया मांगे है, ला अपने घरे, तोहरे घरे में काम देई। चला। चला। आवा। चला भैया, बड़ा तोहर शुक्रिया, ये गरीबे पे, ये मेहरारू पे तू दया करा। ये अपने रूम में धइ देई, जहाँ रहबू तू वहीं धइ देई। भैया, तोहरे घरे अगर काम एकर हा त ले जा, नहीं तो दे दा, हम भाई जाए लगब त अपन ले जाबे। नहीं, काम बा, आवा। चला। ए मालकिन, मालकिन। का सबेरे सबेरे? हे मालकिन, तोहरे घरे कवन कवन काम है बहिनी, बताए दा। जवन जवन हमसे हो जाए हम कुल करब। कवन काम बा बतावा। हमसे जिन पूछे, जे तोह लियाई के आई हन, जाओ नहीं पूछ ल काम हो। ए हट जा, सोवे दे। आज सबेरे सबेरे तोहर मुँह देख ले, जाए। ए मालकिन, हाँ? तू ही त हमके रखवाए हऊ, अब तू ही काम बतावा न, काव काव करे के बा, हम कुल करब। जाओ नहीं बताइए, उनसे पूछ ला, हमरे ना समझ में आवत। जाई भैया से पूछ लेही। हाँ, जा। चला मालकिन, सोवा, तोहका डिस्टर्ब कर देहे। चला ती भैया से पूछी, उ निक मनई है नन, जरूर बताइहैं। इतनी ढील पर गल बाटे। मैडम जी, तोहरे शैम्पूल बा? जाए दा, सुत गली, जगिहैं त मांगब इनसे शैम्पूल। ए साहब, साहब। अरे, ऊपर बैठे हैं। अरे साहब, जानत है, बड़ मनई है, हम कहाँ ऊपर बैठे? ना। हमें भुइयां ही निक ना, नहीं, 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 आप ऊपर बैठे। अच्छा, अच्छा, साहब, ए साहब। हम मनइन में कौनो भेद ना करी। ऐसे हमार अगर भैया होते साहब, तो ई दिन हमके ना देखे को, जवन भैया ना कइले साहब, उ तू कइला। नहीं, नहीं, अब पैर मत छुए, आप जैसे एक इंसान वैसे हम एक इंसान। बतावे का आइन है? कवन काम धंधा बा, हमका बता दे तो हम कइले ही। मलकिन से हमरे पूछ ले। ओन त कहिन जाके भैया से पूछा, हम कहली जाए दा, उन डिस्टर्ब हो जात हैं, जगा देत है, त यही से आपके लगे आए हैं, आप बतावा। अब जान ले, हमरे दुई ठो गाय हैं। हाँ, दुआर में जौन बांधी है। हाँ। अच्छा। अब उन्हें गायन के जवन करे के होई, सवेरे सवेरे आप कई दे। अच्छा साहब। हाँ, और ओकरे बाद जवन हो, चूल, बासन, पानी, यही सब करे के हो। वैसे तो चूल न पोते के होए, काहे से गैस बा। अच्छा साहब। हाँ। झाड़ू पोछा ही है ना? झाड़ू, पोछा, बर्तन और गोरू के। सही साहब, हम ई कुल काम कइले। ए साहब, हाँ। बाजारे जइहा ना, हाँ। तो हमके एक मेडिकल शैम्पू लेके अइहा साहब। शैम्पू? शैम्पू, शैम्पू, बार धोवे वाला। शैम्पू? हाँ, शैम्पू। अच्छा, अच्छा, ठीक, हम आपके शैम्पू लाके दे देब। हाँ साहब, ढील पर गल बाटे, गंदगी में रहत रहली है ना। ठीक हो, जा। स्टेशनवा पे जगह ना मिले सुते के, तो भुइयां सो जाते, गंदगी से ढील पर गल है। ठीक हो, जाए। साहब, चलत ही काम कर देती। ठीक हो, ठीक। हाँ। कितनी अच्छी भिखारिन बा, लेकिन हमरे मैडम जी के ना पसंद ना आवत। अब हम का करी, हमरे कुछ समझ ही ना आवत। जानी गोबर है तो उठावे के बा, ई सब काम तो हमरे दाएं हाथ का खेल बाटे, एकदम साफ सफाई से हम करी थे। आ चला, घरे में पड़ी बाटी, छाहे बाटी, ठंडी के दिन बा, के पूछत बा? बाकी इतना निक दिल के इंसान ई लोग हैं कि हमके अपने घरे रखे हैं, दुई रोटी साझे सबेरे, दुपहरिया, चाय, टोस कुल खियावत हैं, इतना निक नेवर, तो इतना काम तो करही के चाही हम्मे। और ऐसे करत धरत रहब तो हमार लड़की के भी नाम लिखाए दिहे, पढ़े लिखे लागी। हाँ, कौनो काम में कमी नाय करब हम, कुल काम निक से करब, एकदम अच्छे से। चली, गोबर उठाए लेली और दूसर काम हम कइले ही। चला भैया, हाथ को धोई ले है, अब चली दूसर काम कइले ही। इतना नीक के पोछात बा। भगवान करे इनका खूब फलाए फूलाए लड़का बच्चा नीक के। हमके इतनी नीक के ड्यूटी बा हमार, कौनो बात ना, पेटवा भरत बा, काम त करते ही बाटी हम। ई सब काम काम का होत है, कइ लेही भैया। अरे, गौ माता त खाए पी लिहिन इतना सुबेरे, और गोबर ओबर सब मल मूत्र पूरा साफ होइ गए बा। अरे, लागत भिखमंगनिया न बढ़िया साफ केहे बा। अगर हम शायद नौकरानी रखी त इतना बढ़िया नौकरानी काम न करत और पैसा चढ़ के लेते। कितना अच्छा काम केहे हैं, बहुत अच्छा। चला, गोबर ओबर त उठाए लेहे बाटिन, चली हम कम से कम पोछवा त मार लेई। चली पोछवा मार लेई। अरे, ई तो पोछवा मार देहे हैं। अरे राम रे, कितनी अच्छी भिखारन बा। सारा काम एकदम घरे के मनई के न्याय करत बा। इतना निक त घरे के मनई नाय साफ करते। हमसे हर ओहर छुटिन जात है, जैसे लागत जीभी से चाटे बा। कितना मस्त साफ बा। चली और कुछ कइ ली। गोबर उठाए लेहे, पोछा मार देहे, बर्तन धोए लेही खूब निक से, किचन साफ कइ के फिर ओकरे बाद आराम करब। हाँ, जाकि साहब देखे ना त ई ना कहे कि काम धंधा ना करता, जहाँ करब कि पेट भरे, कामो करब तबे त खाए के मिली। काम कइ ली अच्छे से, सफाई कइ ली, इतना नीक से बर्तन मजात बाटे। यहाँ त साबुन से मजात है, हम सब है त मटिए से रगड़ीत है, तबो ना छूटत। कितना नीक घर पाए गए, जितना घर खराब मिला रहा, भगाए देहे रहे मार के कुल मिलन, वैसे घर पाए गए। यहाँ का मालिक बहुत दिलदार है, ओकरे पास बहुत बड़ा दिल बाटे। हमका देखा नौकरी तक दे दे है, पैसो देते आ खाहू के देते हैं पेटे भर। माज ले बर्तन वर्तन निक के। भिखारन झाड़ू पोछा कइ चुकी हैं और गोबर दुबार कइ दिन, गइयो खियाए दिन। चली हम आराम से किचन के काम कइ लेई। अरे भिखारन इतना मस्त किचना साफ कइ दे हैं, सारा बर्तना धोइ दे हैं, टाइल्सिया एकदम चमकाइ दे हैं, सामानवा सेट कइ दे हैं। बड़ी अच्छी भिखारन है, वाह। हम तो कही किचन के काम छोड़े होइहैं। कितना जल्दी, कितना हिम्मत, कितना शक्ति बा कि सुबह हो सारा काम मेंटेनेंस होइ गए बा, हर काम कइ दिहे बा। भिखारन राजू बड़ा मस्त काम केहे हैं, हमरे उठते ही मान दुआर गोबर कुल साफ बा। अब तू आराम करा ना। झाड़ुआ पोछा किचना में कुल काम ओके बा। साहब, हे चाय बनाए है, आपो पीला, अब मैडम जी आपो पीला। पिया तू ना। अरे ले, ले, एक ले। अरे पिया तू। मैडम जी, देखा कौनो गलती होत हो त हमके बता दा, बाकी हमसे मुंह मत फुलावा। जाए, जाए, आप जाए। पी ले, बजा। हाँ, ठीक, ठीक, बजाती हम। कहो मैडम जी। बहुत मस्त बा यार चाय। हैं? बहुत मस्त बा। वास्ते की तो भिखारन लगता ही ना, इतनी टेस्टी चाय बनाए बा। अरे वाह। ई तो जैसे लागत घरे कुछ बनाए खाए बाटे, घरेलू औरत है। तब हटाई दे? नाही राजू, रहाई दे, इतना मस्त काम धंधा करत बा, मौज कैले ही हमहू एकरे भरोसे। चल अच्छा ठीक है। तब? चाबी वाबी आपन दे दिए थे, आराम से कुल काम करे। हाँ। ए सीमा! का साहब? हमार मलकिन बोलावत है, नहीं है आवा। ठीक है साहब, कुछ करत हई। आवा राहत करे के। हाँ साहब, बतावा साहब। पकड़ा कप, अब वही खूंटी में टांगे है चाबी। अच्छा साहब। पूरा मलकियाना संभारा आराम से। हे मैडम जी, नाही मैडम जी, हम आपके घरे दुई रोटी खाई थे, हमरे बिटिया का पेट जियत, हमार पेट जियत। तू साहब। आज हमार बहिन हऊ। अरे मैडम जी, तोहार दिल इतना बड़ा होई, हम नाई समझे। हम समझे कि भैया के जियरा बहुत बड़ा बा, दिला बहुत बड़ा बा, बाकी आपो का दिल बड़ा होए। हे भगवान, ऐसा ना सबके घर परिवार दिहा। तोहे रचके हम डांट ओट देत रहे जवन, ओका बिना माफी मांगत है। नाई बहिनी, अब तू घरे का मालकिन हव, इतना तो डांट सुन करबे करबू। ऐसन कोई कौनो बात नाई हो, घर संभाला। आपका कैसे हम घर संभाल, हमरे कुछ नाई करे आई। नाई, आप बहुत अच्छा काम धंधा करत हैं, सब कुछ कर ले हैं। ठीक बाटे मलकिन, आप जैसन कहा वैसन करब हम। ठीक हो, आज से खाना पानी हर चीज तोहई करबू, ठीक? अच्छा मालिक। बासन से लेके गोरू चौआ जवन कुछ भी हमारा हो, खेती बाड़ी, हाँ। हरियर उपारब, पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। उ तो हम जिम्मेदारी ले लेले है कि घरे के साफ सफाई, पोछा, झाड़ू, लैट्रिन वैट्रिन कुल साफ करे बदे जिम्मेदारी तो लेले ही हम है साहब। ठीक हो, तो चाबी जवन हो खूंटी में बा, आज से तोहे मलिका लैट्रिन के? नहीं, मलिकाना के चाबी, ये अच्छा, मतलब तिजोरी के? तिजोरी के ना। मतलब जौने में सामान रखा जात है, किचन से रिलेटेड, गोरू से रिलेटेड, मतलब मलिकाना के इनका सामान जौन रखे हैं। चाबी के मतलब जिम्मेदारी साहब। जिम्मेदारी के चाबी। ठीक बाटे, हम पूरा संभाल लेब साहब, बस आप लोग हमरे पे विश्वास करी है साहब। विश्वास बा यार, तबे कहत है। ठीक है साहब, चलत है। ठीक हो। चली कपड़ा धोए देही। ठीक है। बेचारी हरदम रोते रहत राजू, जेही काम करे करे हरदम आंसू चुअत है। मलकिन, अगर वो इतना अच्छे से आपन फर्ज निभावत बा, त हमरो सबके कुछ फर्ज बनत है कि ना? हाँ। हम त कहब, जितना गोदरेज भर के साड़ी धरे हो, ओम्मा से एक साड़ी ओहू के दे दे। ठीक। एक कपड़ा ओकरे लड़किया के दे दे, ठीक? और ओके कुछ रुपया पैसा दे दे कि जवन तोहार खाए पिए के मन होए, आपन खाए पी ले। ठीक। ठीक? चला, ई काम पहिले अब तू कइ ना। आवा। का भल मैडम जी? ई कैसन आज बात? तोहरे काम धंधा पे ना हम बहुत खुशी बा। अच्छा मैडम जी। हला, अपने एक बच्चा के जाड़ा पालन फर्स्ट क्लास कोट ले, ठीक? अरे मैडम जी, इतना महंगा हमार लड़की कहाँ से पाए मैडम जी? ई सब हमारे पास अरे शोभा ना हम देत हई ने, पहिनावा, पकड़ा। अच्छा। ला फ्राक। ई केकर फराक बाटे, केकरे खातिर? तोहरे बच्चवा खातिर मंगाए है। अरे मैडम जी, आप कोट दे देलू, जाए दा मैडम जी, अपन पैसा वैसा मत खर्चा करा, हम इतने में खुश है, हम पेट भर दो बस, और कुछ ना चाहे। नाही, पकड़ा। ये हमरी बिटिया के बाटे, ऐसे लेके देखी, बहुत निक लागत है। देखा ई तुम्हें साड़ी। जा भाग जा, जा भाग जा। ई हमरे खातिर मैडम जी। हाँ। मैडम जी, का परेशान होत हऊ? हमार पेट भरत बा, हम रहत ही, बस इतने चाहिए। एक साड़ी एक ले ली। इहो हमरे बदे है। सही मैडम जी, आपका दिल बहुत बड़ा बा मैडम जी, आपके दिल नियर कोई के दिले न होए। ला, रखा। यही में रखे के होए? हाँ, रख। मैडम जी, मैडम जी, बस करा, बस ये साड़ी चाहिए, का होए? अरे, देखा था, पूरा साड़ी से एकदम हम कंट्राक्ट रखे है। अरे हाँ मैडम जी, देखा थी पूरा भरा बाटा है। पर्स और खोलबू बैग वैग ना, सब में साड़ी, बिस्कुट, इहे सब चुटुर मुटुर मिले। हाँ। हाँ, एक खाला अपनो भी है कोट, पकड़ा। अरे मैडम जी, ई हमरे बदे बाटे। देखा फटा चितहा पहिन ले बाटी। मैडम जी, त बड़ा बड़ा पैसा का हो, या पाई निक लगी, हमरे पर नहीं। ऐसन कौनो बात नहीं, पहिने। हम पहिन सकी थे? हाँ। अरे मैडम जी, देखी निक लागत है। पहिन ले, बरवा रो रची ही बांध लेवा करा छिटकाए। ए मैडम जी, शैम्पू नाई बाटे ना, ढील पर गल बाटे, बहुत खुजली होत बाटे। शैम्पू नहानी में बा, जाके लेके नहाई ले। ठीक है मैडम जी, हम नहाई लेबा। हमरे डर लागत रहा मैडम जी, का जानी बोला तो शैम्पू वाला लगाए लेहिन त। नाही, कौनो बात ना बा, कुछ ना बोलत, अच्छे से मन लगाई, जैसे काम करत हो वैसे काम करत रहा, पूरा जीवन हमरे किहाँ रहा, हमें सब कौनो दिक्कत ना बा। ठीक बा मैडम जी, हम रख लेते हैं। ठीक मैडम जी, जाइए आप, हम रख लेबे। कितना कितना निक के मैडम जी हैं। ई हम सोचत है कि इतना महंगा महंगा सामान जब हमका दे सकत ही, तो ऐसे ज्यादा महंगा तो इनमें रखे हुई हैं। अगर ना हम 5 साल, 6 साल और 10 साल ड्यूटी करब, तबो इतना महंगा ड्यूटी पे इतना महंगा कोट ना खरीद पाई, ना इतना महंगा साड़ी और ना अपने बिटिया के इतनी महंगी फ्रॉक खरीद पाई। हाँ, कौनो न कौनो हमके दिमाग लगावे के होई, नहीं तो जिंदगी भर ऐसे गरीब बन के रहब, जिंदगी भर कटोरा लेके भीख मांगब, तबो ना हम रह पाई। जितना ना हम 10 साल में ना कमा पाई, 10 साल से ज्यादा इन्हें कमाई भरी भई वक्त में। अभी तो ना, बाकी बाद में अपन दिमाग लगाई जरूर, लेकिन तब तक एक ही इस्तेमाल करी। ए मलकिन! का हो? यहाँ आवा। का राजू, तनिके से दूर होई थे, छटपटाई लागत मछरी नियन। अरे, वो कुल बात ना, हम ही कहत रहे। और नहीं जवन हो, कपड़ा वपड़ा दहू, सड़िया उड़िया। हाँ, साड़ी देहे दुई ठे, और कोट देहे, उनके बच्चों के फ्रॉक देहे, उनहु के देहे, सबका देहे। अच्छा, अच्छा। तब एक हम बात कही, मनबू? कहता न, का कहबा? आज से 15-20 दिन पहले कहत रहू न, कतौ जाए भी ना। कहाँ कहत रहे? हाँ, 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 सही, सही ख्याल रखा। बिजेठुआ जाए के कहत रहे। हाँ, तो हम कहब यह अच्छा समय हो, अब घरो दुआरो देखो वाला क्यों न क्यों आइ गे बा। सही के हाँ, पक्का एकदम। कल सबेरे चला, हम सब ना निकर चली। चला ठीक है। हाँ, तो बोलाइ के कहि देई ना नौकरनिया किहीं। हाँ, कह दे। ए सीमा! नौकरानी है, पेटे पे काम करत है। हाँ, यहाँ। का साहब? हम ई कहत हई, हाँ। कल हम सब जाए वाला है दर्शन करे। अच्छा, आप लोग जाते हैं दर्शन करे? हाँ, घरे के चाबी देइन आवन है, और घर दुआर अच्छे से देखू, गोरू बछरू हमार खिया के टाइम से टार दू, जानत हऊ ठंडी के महीना चलत है। ठीक है साहब, आप जैसे जैसे कहत हो हम कुल काम कइन आए। ठीक हो, तो हम सब निकरब कल ना। ठीक बा साहब। अच्छे से घर दुआर देखो। अरे साहब, कौनो कमी होय तो बताया, मत रखिए, हमका भगाई दिया। चला ठीक है, जा। ठीक है साहब। चला मैडम जी, कल निकली ना। बीजेपी चल के नारियल वाला लड्डू खावे। जवन लड्डू खाए के हो तवन खाए लू, अब हाँ इस दिन बक्का। का भैया, कहाँ जात है? अब अल्लाह, अरे बहनी। टोक दिहिन। बतावा कहाँ जात है? जात है बहनी बिजेठुआ। तो तोहर घर और रखे देखे। अरे आए रखी ना भिखारन, देखत हूँ कितने अच्छे से हमार काम धंधा सब कुछ संभारतिन, उन्हीं भरोसे समझाए जात है, घूम टहर के अइबे करब, उतना निक का सास ननद करी जितना अच्छे से करत हिन। उ भिखारी का जानी कहाँ से आए बाटे, ओकर भरोसे छोड़ के जात हऊ। तू ओकर ऊपर विश्वास करे हो पूरा? ऐसन कुछ ना है रानी, सब इंसान हो, सब मनई हो। तू देखा, भरोसा ना कर सकतू, लेकिन हम सब इंसान है ना, इंसान कदर समझी थे। फालतू इनसे जिन बतिया, उनके मुँह का लागत हऊ, देखा तो भिखारिन भिखारिन कहत हईन, हमार बहिन हऊ, जानू। जा, अच्छा भैया, जा, जा, हाँ। तोरे ऊपर विश्वास कर, हाँ। विश्वास हो। आओ, बोले लागो करे बारे में, ना हो कि ये कह रही, बताओ, रही भीख मांगे, कुछ दिन लीन ना भगाए दे रहे। इहे मौका बाय, अभी लोग गए दर्शन करे, और बड़का दर्शन हम कैले ही। काहे से ना कि जिंदगी भर कमाब तबो इतना ना कमा पाई जितना इनके घरे में बाटे माल मटेरियल। चलत है, यह दिमाग बाय, लगाई अपन दिमाग और पूरा घर साफ। ए बिट्टी, सुना, तू देखा करा का? तू कितना दिमागदार हो बिहनी। ला, पहिर ला मंगलसूत्र। हाँ। और तू देखल करा, हम फट से हाथ साफ करत ही, ठीक है? हाँ, मम्मी, आओ तो जल्दी करा। अभी नहीं आवत है? हाँ। बहिनी हो गल है दर्शन करे देवी माई के, यहाँ बड़की देवी माई अपन काम करत है। कौनो बात नहीं, पकड़। हट रे, सीधे रह। बहिनी, देख, जानदार साड़ी बाटे। हाँ, रुक जो, भरे दे। पकड़, पकड़, पकड़े रह, हम भरत है। पकड़े रह। आहा, ये तो मलकिन का नौलखा हार बा, नौलखा। एके बेचब ना बहिनी हो, गाड़ी चरचकवा ले लेब, बिल्डिंग बनवाए लेब, जानू, बहुत पैसा का बा, तोहार बियाहवो कई देब। हाँ, और जौन नदी गाड़ू मार के भगाए हैं ना, लड़की लेके भाग गए हैं, भिखारी हो जइहें, लास्ट में हमरे दुआरे आइहें भीख मांगे। ले, फटाफट, उन लोग का आवे के पहले से हमने साफ करके निकल लें, ठीक है? हाय ले, ले तू पकड़, लेके चल। अब जाए दे, कुल खतम। बहिनी, ये लहंगा बा, ये ले ले। तोरे बियाहे में ये दे। 20,000 का लहंगा बाटे, कम बात बाटे। चल, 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 भाग चल, भाग चल, भाग चल। जाए दे, दरवाजा खुला रहे दे। चल, हमन के तो भागे के बा। भाग चल। भाग, भाग, भाग। दो दिन बाद। मलकिन, गाड़ी सरवा हेराई गे। कहे वो रास्ता में जिन खड़ी करावा, लेकिन तू खड़ी कराए दू। हम कहे, अहो, कतौ खड़ी करवा, पैसा लागे, वहीं पैसा न लागत। पैसा न लागत, अब बड़का होई गया, 1 लाख के गाड़ी चोरी होई गई। चला, का चला भाई। करी? भगवान सोने पुण्य करत हन, हम सब कवन करम के हेरे पाप होई गे। अरे मलकिन, ई का, कैसन गेटवा तो खुला, सीमा कहाँ है, बुलावा? जा देखा, देखा अंदरवा बा सीमा। सीमा! अरे कहाँ गए हो? सीमा! देख का अंदरवा बुलावा। सीमा! बप्पा रे बप्पा, कैसन कुल बिखरा बिखरा पड़ा बा। हाँ, कुछ समझ में ना आवत। अरे राजू, हमार पेटिया ओटिया कुल खुली बा, कपड़वा पड़ा कुल बिखरा बा, कौ सामान ना, किचने खुला, पूरा रूम खुला, सब हमार गहनवा ना आई बा। अरे! एको गहना हमार ना आई बा। अरे मोरे मैया रे मैया, अरे कहीं मोज ढोज के निकल गया के का रे लेके? हमें लगा सीमा नाई है, उनका टोपरी वगैरह कुछ ना देखे। अरे राम रे राम। सीमा! तू हुई गलती करो, सीमा के रखे रात। दिल जीते के मारी सारा काम वो कई के आज इतना बड़ा कांड कर लिया। हमार कितना गहना चला ग भगवान रे भगवान। चबिया तै दे रही है। हम तो ओकरे भरोसे दे गए रे चबिया। अरे मलकिन, आज एक बात समझ में आई गया। दुनिया में न चाहे भिखारी हो, चाहे जे हो, विश्वास करे लायक मलकिन केहू ना रह के बा। अरे मोरे माई रे माई, हम तो ओके विधवा जान के, असहाय जान के घरे में अपने जगह दे। विधवा ना रहे, ओकर खाली नालायक मनसेधू रहा, ऐसन रही तो नालायक ना हो जाए, जैसन है ना बताओ, इतना हम सब उन्हें मानत रहे, तब घरे में इतना चोरी के गए। और मलकिन ने हमार गरीबों से विश्वास है, वो ठीक है। और 1 लाख के गाड़ी गई यार, पूरा घर ही लूट के लेके चली गई। अरे मोरे मैया।